तो भैया, हम तोसे ई कहत रहन कि आपन लड़कवा दिखाई देतो तो अच्छा रहत। हाँ बहू, तनी लड़कवा वड़कवा दिखाई देते तो अच्छा रहत, पानी वानी पी भवल गया है। अरे महाराज, देखाए देवल जाई, काहे तहरे इतना तउआन हो? और तहरे और पियो तनी, मिठाइयो उठाइयो खाओ, नमकीनिया वमकीनिया पियो, चाय वाय पियो तनी। हाँ, खाल जात है। बहू, लड़कवा वड़कवा दिखा देते तो सही रहत। हाँ, देख लो बहू लड़कवन के, उहे दुइ ठो बाटा हमरे, बड़ा होइ गए हैं दोनों, एक के दुइये साल के छोट बाटा, यही नाते उमरिया बुझाला ना, कौन बड़ा है, कौन छोट है, जैसे दोनों जोड़ पड़िए लागन है। ए मंगुरा झंगुरा, यार आओ तो तोरे दोनों मिले। हाँ बहू, देख लो, ये हमार होखन दुइ ठो लड़के। हाँ बहू, लड़के तो बहुत अच्छा दिखाते हैं, सुंदर दिखाते हैं, बार ओर कुल है, सुंदर से हइयो हैं, लंबा चौड़ा, और पढ़ार भी बाटा, और का चाही, बस ऐसे तो चाही। घरो दुआर अच्छा है, और का चाही। हाँ बहू, लड़के तो अच्छा दिखाना, हमहू के सही लागन है, ठीक ठाक है। तो तारे बहू बैठो ना और खाना वाना खाओ, तब तक हमें बजरिया में एक ठो काम है, वो कह के फिर आइत है, ठीक है ना? हाँ हाँ, ठीक है, ठीक है, जाओ अपन काम करके आओ, तब तक हमरे घरे अपन खाना वाना खा लेवल जाते, सदो जान जावल जी घरा के। हाँ, काहे नहीं, भाभी खाते के स्वाद भी जान जावल जी हमरे। हाँ बहू, तो हम जाइत है, तारे बैठो, ठीक है, और बतुआओ आपस में, तब तक हम आइत है बाजारी में की, ओकरे बाद से फिर लेन देन भी तय कर लेवल जाई। हाँ ठीक है बहू, ठीक है, जाओ। ए झिंगुरवा के माई, सुन। का मंगरुआ के दादा? चुप रे, धीरे बोल, नहीं तो बरदेखुए अगर सुन लिया ना तो फिर सदिये नहीं करिए तोरे घर, समझे? हाँ हाँ मंगरुआ के दादा, बोलो, कौन बात हो? देख, जौन बताइत है ना, वो बतिया ध्यान से सुन, और हमार बतिया गांठ बांध लिए, समझे? ते और इनरे दोनों मिले, समझे? हाँ हाँ, ठीक है मंगरुआ के दादा, बोलो, कौन बात हो? ऊ तोसे हम कहत रहे ना कि हम जाए थे बाजारे, ऊ उनके ठाकुर की है ना, उनके बाल बनाए के है, तो हमें जाए के पड़ी, काहे कि अब बनाए गए तो कुछ कहवे ना दे कौनो हमन के खिलाफ कहूँ, यही नाते हम जाइत है और ते इन पिचन के खाना वाना खिया, लेकिन बता दीत है, न ते और न ई दोनों मिले कौनो बोलिया ओलिया ना, नहीं तो इन्ने कुल जैसे रिश्तवा कट गया ना, वैसे इहो रिश्तवा कट जाई। बहुत भाग्य से आयल बाटे ई बरदेखुए, समझे कि नाही? हाँ मंगरुआ के दादा, समझ गए हम। और तोहरे दोनों मिले रहे, सुन ले ध्यान से, सुन ले, अगर तोहरे कुछ भी बोलो ना अगर जो, तो बताइब तोहरन के आइके, समझो कि नाही? कुछ बोले वोले के नाही है, समझ गए ना? केवल शांति से कुछ बोलो ना, बिना बोले वोले खाना वाना दे दियो, तो जन खाइया वइया, और कुछ नहीं बोले के नाही है कुछ, ठीक है ना? हाँ दादा, समझ गए। हाँ दादा, हमहू समझ गए। ठीक है, तो हम जाए थे अब बजारे। ये मुठरिया बुढ़चो ठेना टूटत ही हो। ये बुढ़चो टूट गया। टुप भोटरी वाले टुप। दादा तोका कहे रहे ना, टुप रहे का बोले दा ये टुटू। अब दादा आइए तो उन्हें टुट बता देबे। टुप टुप नाहीं रहे हो, टुप टुप बोल दिए रहे हो। अरे बाप रे, दादा कहे रहे हम ना बोले थे, हम बोल दियन। अब तो दादा हमें मरबो करिहैं। ये बाऊ, ई तुतलाइ के बोलला का हो? मर्द मर्द सामी, ई तुतलाइ के बोलत है। आवाजिया नहीं सुन्यो? एक बार ऊ बोलिस, एक बार ऊ बोलिस। अच्छा ठीक है, चलो बाद में देखा जाए। देखा जाए भाभी तुतलाइ के बोलत है कि नहीं। ई चटनिया के बनाइसी हो? ई तो बहुत अच्छा लागत है। हाँ, बहुत सही करो, हमहू चटनिया खाएन, बहुत अच्छा लागत है वाकई में। काहे न चटनिया अच्छा लागे? ओमा ठोआ, मट्टा, धनिया कुल डाल के बनाए बाटी, काहे न अच्छा लागे चटनिया? हाँ, नहीं तो ठोआ, मट्टा, धनिया डाल के तिल पे पीटे बाटी, तब डाल के इतना अच्छा चटनी बना है। अरे बाप रे, ई तो केवल बेटउए नहीं, महतारियो वैसे बोलती हो। तीनों तीनों तुतलहा हैं, लागत है बापवा भर शुद्ध है घरा में। हे बो, हमें ऐसन घर में शादी नाहीं करे के, जहाँ कुल तुतलहा मिलत हो। हाँ बहू, तू सही कहा, तो चलो हमरे चलल जाए। ए भाभी, हमरे जावल जात है ना, भैया अइहैं तो बता दियो हमरे जाइत है अब। और उनसे बता दियो चटनिया सही में बहुत अच्छा बना रहा। का भे हो, बरदेखुए चल गए देख के? हाँ मंगरुआ के दादा, चल गए देख के। और कुछ कहेन रिश्ता उश्ता के बारे में? और एनरे बोले रहे कि नाहीं कुछ बोले रहे? दादा, है मंगरुआ बोल दिए रहा। कहत रहा, है मोठरिया तो बहुत बुलटोड़ ही। तब ते का बोले रे? दादा, तब एका हम वही डांटेन सबके सामने, समझो? हम तहन दादा कह के गए रहे कि कुछ बोले नाहीं है और ते काहे बोल दिए ठाले। और एटा टूप डरवा दिए रहन। और कुछो नहीं बोले रहे हो तोरे कौनो? हाँ मंगरुआ दादा, उन पटन कहत रहे चटनिया बहुत अट्टा बना है, तो हम कहन ठोवा मट्टा धनिया डाल के बनाए बाटी ठीली पे पीस के, तो फिर अट्टा काहे नहीं बनी? हे भगवान, एन्हरे तीनों मिले बोल दीन। एन्हन के इतना हिदायत दे के गए रहन, फिर भी एन्हरे तीनों मिले बोल दीन। बताओ, जा कुतुनियो जाओ, तारे बच्चन के बियाह है ना, बाले मियाँ के बियाह होइ गया, समझो? तारे बेटवन के शादी उदी होई होई नहीं। हाँ, आवा ना बरधकुए कहूँ से, तो टुपुर टुपुर बोले के जरूरी रहत है सबके। टुप टाए टुप टाए करिए। बिना टुप टाए टुप टाए करे तहरन के कौनो बतिये नहीं बनी ना। जाओ मटको जाओ, जाओ नौनियो नहीं ते। मनो बताओ, बाले मियाँ के बियाह बना दी इसी बेटवन के बियाह। हमें नाई लागत कि अब इन्हन के शादी होई कहूँ, समझे कि नाई? तो गाइस, कैसा लगा ये वीडियो, कमेंट करके जरूर बताएं। वीडियो पसंद आए तो लाइक करें और अगर चैनल पर नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके जरूर जाएं।